हेलो ललकी, काव करत है? अरे जानत है न्यू ईयर आवे वाला बा, चल हमहू तुहू प्लान बनाई और घुंघटैया के बुलाए ले, चले क होए, पार्टी करे क होए, खूब मजा करे क होए, न्यू ईयर मनावा जाई, बढ़िया शॉर्ट ड्रेस, वेस्टर्न ड्रेस व्रेस पहिन के खूब नाचा जाई हो। कहाँ हो बहिनी? हमरे घरे आवा तुरंत, अब्बे बताई, चला बैठ के प्लान बनावा जाए। अब बेर ओर न किहे रे, तुरंते आओ, बढ़िया टीवी उवी देखा जाए और बैठ के प्लान बनावा जाए। आज की पार्टी मेरी तरफ से, चांद को बोलो उतरे फलक से। आज की पार्टी मेरी तरफ से, डम डम डिगा डिगा, डम डम डिगा डिगा, डम डम डिगा डिगा, ढिन ता ना ना। अरे बहिनी, जल्दी जल्दी करा, बड़की जिज्जी बुलाए हैं, तुरंत चला चली दौड़ दौड़। हाँ, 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 चल, चल, घुंघटाई, जल्दी, जल्दी चल। बड़की जिज्जी बोलाए हैं, हमहू के बोलाए हैं, तोहू के बोलाए हैं। अरे ललकी, काहे गिर गई रे? अरे बड़की जिज्जी, देखा ललकी गिर गई, उठाओ एका, उठाओ। अरे, अरे, ललकी काहे गिर गई घुंघटाई? उठ, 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 उठ। अरे बहिनी, आराम से हो, तू कौन जरूरत है इतना हाफा उड़ावा आवे का? हाँ बड़की जिज्जी, जैसे बुलाए रहो ना, तुरंते हम सोचे कौन प्लान है, चला जल्दी जल्दी भागत भागत आवत रहन, गिर परेन भड़ाक से, काव करबे करी। चला बड़की जिज्जी, कौनो बात नहीं ना, अब आई यही, अब बतावा का प्लान बा। अरे हाँ हाँ बहिनी, आवत जा, तोहरे संग बैठा, चला प्लान बनावा जाए, न्यू ईयर मनावा जाए, मजा करे क होई। ला बहिनी, ये कचालू बनाए रहन है, और सब जनी कचालू खाए के पानी धानी पीला, फिर वही लाके बतकही कीन जाए। अरे बड़की जिज्जी, कवना बतकही हुए? अब पहले बतिया चितिया कइ ले तू, हमार जियरा धक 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 करत है। आ जिज्जी, हमारा जियरा कब बनाई से लागा है कि जिज्जी कौन काम खातिर बुलाए हैं, काव प्लानिंग करी है, काव प्लानिंग करी है। हे जिज्जी, पहले प्लानिंग व्लानिंग कइ लीन जात, फिर वही लागे अस्थिरई से खाइत। अरे दादा, फेक साइड हुए के जरूरत नहीं है तोहरे सबहिन का, समझू कि नहीं? पहले देखा गरमा गरम मटई डाल के और आलू डाल के कचालू बनाए है और खाई देखा अब्बे कितना चटाकेदार बा, मजा आ जाए मजा। और जैसे खाबू ना एक चम्मच, तैसे न जीभ जल जाए तो कहू का। हाँ? अरे जिज्जी, जब जीभिए जल जाए तो कैसे तहर कचालू खावे? आओ डाले हो जिज्जी, हमार आगी वाग डाल दे हो का ना तो कि तेजाब जाब तो नहीं डाल दे हो कि जीभिया जल जाए हमरे सबहिन के, कुछ खाओ पियो ना पाई, नवा साल आवत है। अरे जब जीभिया जल जाए, हमरे सबहिन कुछ बोली ढोली न पाउब और खाई न पी न पाउब, तब कौन पार्टी कौन सार्टी? अरे हमरे कहे के मतलब ऊ कुल ना आई रहा रे। अरे हमार मतलब इतना चोख चटकार, कितना हम मेर मेर के हमार मसाला डाल दे है ना कि बहिनी खाते लइमा जान ला कि एकदम का बताई अब हम तोहसे। अब मन खुश होइ जाए, मन खुश से का जान ला। अब बहिनी हम परसोइया जौन दुरदुरियो चबवाए रहे रे। अच्छा, तब यस कहा ना जिज्जी कि बहुत चटकार के है। हम तो कही बहिनी कुछ डाल दे हो, जो जिभियो भी हमें सबके जल जाए। भाई सब हाली हाली खाई ले, जरा जुड़ाई जाए। जिज्जी, एक बात फुरे कही, हमरे पेटवा में तो ई हलबे नाई करत बा, मुंह में जाबे नाई करता है। जब तक हम बतिया ना सुन लियब ना, तब तक जैसे लागत है कि हमरे चकचोहट मचा रहा था देहिया भरे में है। हाँ जिज्जी, हमारा उहे हाल है, हमरो चकचोहट मचा बा तब से। अरे तोहरे सबही खात जाबो कि वो ठूस दे मुंह हम तोहरे सबहिन के। हाँ जिज्जी, अरे खाई लेब, खाई लेब, कहीं ना घबरा। ई बतावा, जौन वही दिना दुरदुरिया चबवाए रहू है, जौन नकबहनू का मेहरारू आए रही है, सुने हम उनसे तहार कुछ लफड़ा होई गया है। तब दखिनाही, का बतौबे करी? अब बतावा, एक दिन पहिले हम सबका बहिनी नेउत के आए रहन है कि भियान भिन्नही हमरे खिया 10:15 बजे तक नहाए धोए के बहिनी आई जाऊ और दुरदुरिया चबवाऊ अवसान माई के। अब बहुत दिन से हम मानता किहे रहन बहिनी, एक ना एक कुछ ना कुछ लाग रहत रहा, ये खातिर चबवाए नाई पावत रहन, तो हम कहे लावा आवे चबवाई देई। गन बहिनी लाई और मिठाई 1 किलो ले, चना गुड़ कुल बहिनी खरीद के लेके आयन। अब बहिनी आलू खरीद के लेके आयन, धनिया खरीदेन, लहसुन खरीदेन, मरचा खरीदेन। अब बहिनी सरसों के तेल हमरे नाय रहा, वो बहिनी हम खरीद के लेके आयन। सोचे कि बहिनी सब मेहरारू दुरदुरिया चबाई लेइहैं। और ओकरे बाद बहिनी उहे कचालू और गरमा गरम चाह सबका दई देबे। काहे से मेहरुआ सब बहिनी बासिन मुँहे रहा थी। हाँ, उ तो भइये बा जिज्जी। अब केउ केउ नमकीन वमकीन दई दिया था। अहिया जिज्जी, हमरे गंगवा में एक जनी हई, वही तो बहिनी छोला बनइहैं, पूरी बनइहैं, और जतना मेहरारू दुरदुरिया चबाए अइहैं, सबका खवइहैं। बहिनी, अवसान माई नाई कहे हैं कि तू छोला खवावा, पूरी खवावा, पुलाव खवावा, पनीर खवावा, जतना जेकरे हुआ थे उतना उ करत है। तो हमरे उतना ना बहिनी, हम पनीर, पुलाव, छोला भटूरा ना कह पाओ। एक तो अकेल जीव के मनई उठे बैठे हमार खुदे भारू भय रहा थे। हे जीजी, चाहे कुल बात छोड़ा, कुल बात बाद में कही जाए। और जौन है, चला पहले जौन है, जो बात करे का, करे ताई बुलाऊ हमें सबका, ओकर बाद तो जौन है, कही लीन जाए। हाँ, तो फिर सुना, ई कहा थई, जैसे नवा सलवा आवे वाला है, मतलब कहा थई, काहे ना चला जाए अपने सबही, कौनो होटल वोटल में बढ़िया पार्टी सार्टी कीन जाए। अरे जीजी, कौनो होटल के नाव गाँव जानत हो कि बस पार्टिये करे जाबू? आ ई जौन धोती और लुगा तोहरे सबही पहिरत जात हो, ये कुल धोती लुगा में पार्टी सार्टी नाय होत है। अरे या ललकी दखिनाही, होटलवा का नौवा उवा हम कुल अपन पता कइके बैठी है। देख, एक होटल हुए सर्वोत्तम, ओकर नाव हुए, और एक होटल हुए साई प्लाजा, अच्छी बात है, ओकर नाव हुए चार स्टार। हाँ? तो कहो जीजी, ओका चार स्टार ना कहते, ओका कहते फाइव स्टार होटल। अरे, अरे, उहे बहिनी, जनबे का तुम भूल जाई तो उहे फाइव स्टार। जीजी बा कहाँ? बहिनी, चार स्टारवा वाला होटलवा जौन बा, ई तो बम्बई में बा सुनीत है। अरे, तो हमार जीजी तू गजब बात कहीं करा तू। कहाँ अपने सब गाँव कूचा में रहीत है, और बम्बई कहाँ बा, फाइव स्टार कहाँ बा? तो बहिनी, पार्टी करे बम्बई कैसे पहुँची जाबे? तो बहिनी, जब हुआँ ना पहुँची पावा जाए, तब चला यही ना तो साई प्लाजा में अपन कई लीन जाए पार्टी वार्टी। हाँ, हाँ, जीजी ठीक है, तब बतावा कैसे काव करे के है, लेकिन अपने सबही ई कुल साड़ी सपेती तो पहिरब ना, पहिरे के परे हमा वेस्टर्न ड्रेस पहिर जात है जीजी, वेस्टर्न ड्रेस, और ओकरे ऊपर से हील वाला सैंडल पहिर जात है, जौन एक एक बित्तक ऊंच रहत है, जौन तंची अपने सब लंबी देखाई, जौन बड़की बुटकी देखाई थे। एकदम हीरोइनियन की नाई मेकअप सेकअप करे के परे। आ बढ़िया बार वार कटाए के जीजी, आईब्रो आईब्रो कुल कराए के, बढ़िया फेशियल वेशियल कराए के, कुल आपन चले के परे ब्यूटी पार्लरे पहिले। अरे, ई तो हम भूलिन गए रहे न रे कि ब्यूटी पार्लरे जाए का है। हाँ, तो ब्यूटी पार्लरे चले के हुए भियान, और चल पहिले कपड़ा वपड़ा खरीद लावा जाए। अरे, ये ललकी दखिनाही, हमरे तार के कपड़वा मिल जाए। अरे हमार जीजी, हाथी के नाप के कपड़ा मिल जाए, और तू तो जौन है अबे छोटी न हाथी भय हऊ। माई हमार हमका हाथी कहत हऊ? ए नाही जीजी, हम तो वैसे हाथी में कहत है, जौन तो कहू तोरे नाप के ना मिले, सब मनई के नाप के मिलत है कुल चीज। ये जीजी, कवन कवन कलर का ड्रेसवा लई जाए? अरे हमका तो लाल ड्रेस बहुत नीक लागत है, हम तो लाल ही लेबे। कवन लेबे रे दखिनाही? ए जीजी, हम देखे रहेन है, हमरे गाँव में की बिटिहनी आए रही बम्बई सनी, जो करिया कलर के ड्रेस पहिरे रही है, और खूब हील वाली वहाँ पर सैंडल पहिरे रही जीजी, और करिया करिया जीजी चमक चमक के पर्स टांगे रही है, छोट के। और ये जीजी, एक ठे यही गटैया में पहिने रही है, ऐसे गोल कर रहा, चमचम चमकम जैसे जीजी हीरा चमकत रहा है। जीजी एक हाथे में घड़ी लगाए रही है। हमार जीजी वैसे मन कहत है लिए का, हम तो भाई वैसे ही लेबे। अरे हाँ जीजी, जान ला के इंद्रलोक का परी लगबे परी भियान तो हम। हम तो जीजी बलाइके पहिरब चाहे जवन होइ जाए, कुल मैचिंग मैचिंग का। तो ललकी कौन कलर लेबे? ये जीजी, हम तो वैसन ड्रेस लेबे, ऐसन कलर लेबे कि जौने हम तोहरे सबसे सुंदर लागी और तोहरे सबसे अलगे देखाई हम, सबसे अलग। अब तो तोहरे सबसे सुंदर हई हम, और तोहरे सबसे फिगरो हमार सुंदर है, बढ़िया फिटनेस राखे है। देखो बहिनी, आई बड़ी फिटनेस वाली, जुल्फा हो भतार काटो। अब तो हम बलाए है इनके सबके संगठन करे के ताई इनके सबका, कहिया अलगे देखाए के सोचत है, अपना हीरोइन बन जाइए, हीरोइन जैसे लागत है। का बहिनी, हम केहू से खराब है? बढ़िया गोल मटोल, देखत हो हमार लाल लाल टमाटर ऐसन गाल। बहिनी ढंग के पहिनी ओढ़ी ले आई ना, अब शहर में चली जाई तो ऐश्वर्या राय से बहिनी हम कम नाय लागी। तो ये जुल्फा हो, छिपकली के बच्चा देखाती बहिनी हमरे सामने। उ तो हम गुमान नाय करी अपने सुंदरता पे, ना हम 100 में एक मेहरारू है। बहिनी गाँव देश में रही तो अपन धूर माटी हमेशा करत रही थे, तब ऐसे हम बनी रही थे। अब हम वो बहिनी फैशन झाड़ के चले लागी, अब देखा ना रोडे पर 10 लवंडा गिर जाए हमका देख के तो कुछ भयन ना। हाँ? अब भाई बहिनी अपने मुँह से बखान नाय करे के चाही। मुला भाई जब हम सब साग सब्जी ले रोडे पर कहियो निकल जाए तो बढ़िया सज बज के, तो जहिन देखा बहिनी कचर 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 हमरी नियोर बहिनी ताकत है। मुला हम बहिनी केहू को ओर ताकी तो नाय, एका जान ला। हम जौन में ताक दे बहिनी कि भसम होइ जाए ठाड़े मनई, एका जान ला। केतना दुकान वाले जबरदस्ती बलाइए, फ्री में सब्जी बहिनी हमका दिए तो पैसो न लेइए। कहिया लई जा भाभी जी फ्री में सब्जी, का तुमसे पैसा लेई बतावा? इतना सुंदर ते देख के तो सोचत हइया सुंदर मेहरारू कहूँ देखे के मिले ना, लावा तंची देखी लेई सब्जी के बहाना। तो बहिनी हम तंचे घमंड नाय करी अपने दिल डौल शरीर पे। अरे मोटका भैया बहिनी, जुल्फहा हमका हाथी के बच्चा जौने पइहें तौने सब जनी कहत जइहें। हाँ? हाँ तो बहिनी अपन कलरवा बतउबू, कौन कलर लेबू? हे जीजी, हम तो या तो व्हाइट कलर लेबे और या तो लेबे गोल्डन कलर। ये गोल्डन ज्वेलरी रखे है, बस हमरे सैंडल लेत है गोल्डन, और बस ड्रेस, और तो बाकी सब चीज है हमरे लगे। हाँ तो ठीक है बहिनी, तो चला हाली हाली अब खाई ले जा, ओकरे बाद तो चले खाई अपन सब ड्रेस व्रेस लेके आए थे बढ़िया। अब या ललकी दखिनाही, केहू का कानो कान खबर नाई होए के चाही, ना तो गाँव गोहार कई दा। अरे नहीं नहीं बड़की जिज्जी, कानो कान हम केहू से न बताउब। तो जिज्जी कै बजे चले के है कपड़ा वपड़ा लावे? हाँ तो बहिनी बस उहे सुबेरे उठ के अपन खाब पियब बनाई लियबे, नहाए धोए के पूजा पाठ कर लियबे, तब तक तो 10 वस बजिन जाए, 10 वस बजे बहिनी घर से निकल लिए के हुए। हाँ हाँ तब ठीक है जिज्जी, कौने मार्केट चला जाए? अरे हम मार्केटवा देखे है रे, कौने काहे फिकर करत है, यहीं से कटावे क होए टिकट बस के, और वही बस पे चढ़ के कुल बेरा चले क होए। अब होलसेल में सेल लागे है, सेल फुल छूट मिलता है। और जवन चीज 2000 के हुए, जान ला कि बहिनी 100 रुपया में मिलता है। हाँ? अरे जिज्जी, इतना सस्ता मिलता है? हमका तो लागत है कुछ दाल में काले है। इतना महंग महंग मॉल में ड्रेस मिलत है, तब इतना 100 रुपया के कैसे दे दिहे जिज्जी? ये माई नहीं के न्यू ईयर के सेल लाग बा, सेल, ये नाते सस्ता दियत है। और दाल में काला वगैरह कुछ नहीं ना। और जान ला सोने पे सुहागा होई गबा, नया नया बढ़िया ड्रेस खरीद लीन जाए और ऊपर से पार्टी मना लीन जाए, केहू कानो कान खबर न होए पाए। ठीक है जीजी, तब चला जो है अपन खाए पी लिया जाए, फिर चला जाए अपन टहल वहल कुल कर लिया जाए। अरे जीजी, हमरे लगे तो पैसवे ना है ना, कैसे चलबे? अरे नानी नहीं के तोरे बूढ़ा देख के बकरी बकरा मुर्गी मुर्गा पाले हैं, वो कौने कामे आए, कौने दिन खातिर? का मतलब जीजी, हम समझन ना है। या बहिनी दुई बकरी वही में से बेचा, पार्टी तो है तैयार। हाँ जीजी, ये तो तुम सोचबे ना केहन। भले बताओ। चला दीदी तो फिर डन। ठीक है बहिनी, डन। हमारे पैसा धराया है, हमारे मुँह बूढ़ा का भैंसिया बेचवैया है बहिनी। चला भैया बाबू, हम तो अब पार्टी के प्लानिंग कैले हन। अब हियाँ जा अपन कपड़ा लत्ता लेके आओ, ओकरे बाद तो पार्टी जम के होए। अब आपस में अपन न्यू ईयर का पार्टी वार्टी मनावे के तैयारी करत होइहैं। ठीक है भैया, बतावा जाए फिर कैसन पार्टी मनी। हाँ भैया बाबू घरे जौन है हमारे चैनल का लाइक, सब्सक्राइब और शेयर करें। कमेंट बॉक्स में हमका जरूर बतावें कैसन वीडियो लागा आप सबहिन का। हम लोग के सपोर्ट कर दिया, गरीब दुखिया मनई है भैया। ओ पाला सुगना उड़ी।